चला भैया, देखी भौकाली बाबा घरा कहाँ बा? ए भैया, ए। अरे हम कहे भौकाली बाबा घर कहाँ पड़े? ये यहाँ है। ये यहाँ है? हाँ। चल भैया, चल, चल भैया, चल। चल भैया, चल। ए बाबा बैठा है हो। चल भैया, चल, बड़े मौका से आई याद गई। चल बाबा के प्रणाम कर। प्रणाम बाबा। कल्याण होए बच्चा, क्या समस्या? अरे बाबा, काउ बताई, काल्हिन से न, ये हमार भइवा जौन न, पड़ोसी हमरे का जनी का भूत प्रेत कइ देहे हैं, जान ले कि एकदम पातर पातर खूने हगत बा। एमे कौन दिक्कत बा? हम इनका 2 मिनट में ठीक करब बच्चा, तू रच्चू टेंशन जिन ला। ठीक है बाबा। हाँ, भूत प्रेत चुड़ैल ब्रह्म जौन कुछ बैठ भैया, बैठ ही बाबा के सामने, बैठ कायदे से। 2 मिनट में भागी। बैठ, आलती पलथी मारी कायदे से बाबा के सामने, हाँ। बैठा, आ तोहार कुल भूत प्रेत तुरवाई। जय माँ भवानी। देर से दुहाई अंडा वीर बाबा की, तोका जोड़ा पहलवान चढ़ावे इतनी की बेर से, जब तो खास करके इतनी की बेर से दुहाई अंडा वीर बाबा, तोका जोड़ा पहलवान चढ़ाओ। दुहाई ऊसर पर मरी तोका देव चार बोचरी इतनी की बेर से माई दुहाई चढ़ा बाबा डीह राजा महाराज जैसे तोहरे शरण में आई है, सारी बीमारी खाई के अगर डील पे ना हाजिर कर दिया, तोका गऊ के पूथरा में, हाँ, हाँ, हाँ। एकरे ऊपर वही तरवा में एक परेती लाग है। हाँ बाबा। हाँ, वह जवन है का परेशान के बा। तबई तो हम कहे, कैसन हगत बा काल्हिन से एकदम खूने खून। बहुत परेशान बाबा। नहीं तो इनका चाही देवखरी वाला बेंट। हैं? हाँ, अगर सोझे न मनिहे तो इनका देवखरी वाला बेंट लगाई दिया जाए तो ये सही। नहीं, ठीक बाबा, जैसे तू कहबा वैसे होए। एकदम इनका ठीक कइ दे। बिल्कुल बाबा, बिल्कुल, आपके ऊपर बड़ा हम सब उम्मीद लेके आए हैं। चला, ये फूल ला हाथे में। लाओ। बाबा, यऊ तू ही होया, असीलई बारमाई हो। बाबा, ये तनी की बेरिया, छोड़ा आसा थनाई हो ना। बाबा, इतनी की बेर से भूत है, प्रेत है, चुड़ैल है, कंटाइन डाइन, रोआ रोआ के पीरा, इतनी की बेर से शांत करो, इतनी की बेर से। No, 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 no. क्या बच्चा, ठीक हो जाइए। ठीक हो जाइए बाबा? हाँ, एकदम आराम हो जाए इनका। बहुत बहुत धन्यवाद आपके बाबा, बहुत बहुत धन्यवाद बाबा आपके। चला बाबा की ओर प्रणाम करा। कल्याण अवस्था।